ए भैया दुकानदार, काका, ये आओ। बोलो भैया। ए, कि कौनो मेहरारू ऐसे भगी का मोटरसाइकिल? भैया, रोड आटे, मेहरारू को बस इधर चलते ही रहा था। नहीं, साड़ी पहरे रही कत्थी कत्थी। हाँ, हाँ, गया। स्प्लेंडर मोटरसाइकिल। गया। ए मुर गए, सीधा गए कि ए मुर गए? अबे, ए मुर गए कि ए मुर गए, बस अबे हम सब गुजरी। हाँ। मगर हमहू काम करत रही थे ना, इतना ध्यान थोड़ो दे गए। कैसे कीन जाए? गाना चला, भाई। आगे देखा दे, चला। क्या? अगोरा, अगोरा, चला। नैहरवा कौन बा हो? तोहार ससुररियो कौन बा? अरे ससुररिया तो एमुर है, लेकिन गए एमुर होई। हाँ। अगवा से रास्ता है, घूम के जाए कि ना जाए, नहीं देख लेते ना। कहो चाचा। ये तो कहेन हमार ससुररिया एमुर बाटे, गए एमुर होई, कैसे इनका मालूम है? कहो। हाँ। जौन लइका भगा रहा 10 दिन पहले, हाँ। वही घर बा। हाँ, यही कहती है, अगर हुआँ गए होए ना, तो आज ओके फैसला कर दी, ओकर लगे ना। कुछ ना कह पाओगे। चला यार, इनका रोज रोज चूतिया पंथी में फंसाए यहाँ, थाना पुलिस भाग कुछ तो हमरे सबके गाड़ी में डंडा पड़े।